वाह, क्या समोसा बनाया है दुकान वाले ने! का आलू है यार, मजा आ गवा, मजा आ गवा। अरे मोटक्का, तुम्हरे का भवा? अरे हुआँ सब भजन कीर्तन करत रहे, हम देखेन कि मोटक्का हमारी हइये नहीं। का भवा, हुआँ कीर्तन से काहे भाग आयु? हमार दिमाग ना खराब करो, जान जान के तुम नौटंकी करे आए समोसा लेके हमरे पास, हमका पता है। हियाँ हम बरते हैं सारा दिन की भूखी पियासी मरी थे, आ हियाँ आए हैं हमरे सामने समोसा लेके खाए। कहे ना केला ले आए, सेब ले आए, तो नहीं जुरा कि जाई ले ले जाए, मोटकी बरते हैं। अब हियाँ हमरे सामने समोसा खा रहे हैं। अच्छा, तो यह बात है। चलो, समोसा खा लेई तो बतलाई तुमसे फिर। नम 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 नम। ज्यादा भूख लागी का मोटकी? बहुत जोर से भूख लागी लागत। जा पहले केला सेब लेके आ जाए, नहीं तो हम यहाँ कोनो काम धंधा ना कर पउबे। ये तो ना परी रहबे चुप्पे, चक्कर हुआ आवत हमरे। अब बता नहीं दिया रे तुमका हम भैया, केला सेब कहाँ से लेके आई? आए, आज तो बजारव ना है, तो कहाँ से तुमका केला सेब हम लेके चले आई? आलू धरे हैं घर मा, अरे कचालू बनाओ बढ़िया, खाओ मस्त से, हमहू खवाओ। बरते रहिहैं केला सेब खाए के। आ को कहा रहे तुमसे बरते रहे का? अरे ना रह तू, मारी चक्कर आवत है तो। लिहे हैं भैंसिया शरीर, एगो दिन बरते का नहीं रहलिन, इनके मारी चक्कर आवे लाग। अरे दैया माँ, मरी जाइत मारे चक्कर के, चक्कर आवत माँ, गिरी जाइत, परी जाइत, मगर ये हुआ कि सुनते नहीं न, हमरी खातिन केला सेब नहीं ला सकते। अतना कंजूसी कूटी कूट के भरी है के पूछो ना। अब हम आलू के कचालू बना के खाई, एक दिन की बरत मइहाँ एका केला सेब नहीं जुरत दादा। अब हम बताओ, मारी खटिया लागी गयन। देखत भैया बहिनी हो रे, देखत है नौटंकीबाज का। एक दिन भगवान यह खाना नहीं पाइसी और जान बूझ के खुदे बरते रही है। अब अतनी नौटंकी करत है कि हमरे चक्कर आवत, हम गिरी जाइत। बताओ, खटिया लागी गए एक ही दिन मा। यह शरीर खाली देखइन का लिहे अतनी मोटी। मोटकनी कही जावे। का भवा, का भवा? अरे तोहरे कौन महारानी आ गए, उठ के बैठ गए? अब तो मारी तोहरे चक्कर आवत रहा, उठ के खट से बैठ गए। अरे का भवा? या चुप्पे हमरी नजरन के सामने से चले जाओ, चुप्पे न चले जाओ, केला सेब लइके आओ, नहीं तो फिर तुम जान लिहो, खाना पीना सब बंद। अब बूढ़ा का तुमहिन बनाए खवायो और तुम खुदे बनाए खायो। अगर सलामती चाहत हुआ तो चुप्पे हियाँ से उठो, चुप्पे निकल लियो। लागत भैया खोपड़िया एहके ज्यादा गरम होई गए। अब हमका जाइन का परी केला सेब लावे। अब उठी भैया, चली धीरे धीरे, नहीं तो फिर अंदर से बेलना निखारिन लाई है। अरे तुम टेंशन काहे लेते मोटका? अरे हमारी मोटकी अबहिन तुम्हारी खातिन केला, सेब, संतरा सब कुछ लइके आई थे। तुम टेंशन ना लियो, बस हियाँ बैठी रहो। अबहिन यूं गएन, यूं आएन 2 मिनट मा। चली भैया, नहीं तो कूटे जाबे। अरे कहाँ जात ह बनवारी बेटवा? कहूँ नहीं छेदी काका, जाइत बजारे। अरे बनवारी बेटवा, तुमका पता नहीं ना, आज बाजार तो बंद है। अरे जाइत ह काका, तिनिक मोटकनी का यहाँ अपने सेब और केला लावे। वह भूखन के मारे मारी वही के चक्कर आवत है। आज बरते रही ना जन्माष्टमी का, यही खातिर रिसियान पहुड़ी है घर मा। अच्छा, अच्छा बेटवा, जाओ ले आओ जाए। आ सुनो बेटवा, ना हुआ तो हमरी खातिन वैसी से 1 किलो जलेबी ले आयो और चार ठे समोसा ले आयो, तो अपन हमहू खा के पन पियाओ, पी लियाबे। बुढ़ीवा तो हमरे नैहरे गए, तो खाना वाना बनवैया तो कहू है नहीं ना। ऐसे तुम्हरे यहाँ खा लई चले, तो आजू मोटकी जौन है तुम्हारी, ऐसन रिसियानी पहुड़ी है, तो हमका कहाँ से दई? अरे, हम तो मोटकने के लावे के नहीं, केला सेब कहित रहे न कि रुपया न खर्चा होई जाए। आ ई बुढ़ऊ मिल गए, ई और जौन है, इनका अब हम जलेबी समोसा लाई, बुढ़ऊ ना कही हाँ, खवाई दबा एका जलेबी समोसा, फ्री का चाटे कही दियो एका, पैसा ना दई एक्को भैया हो रे। पेंशन आवत, पेंशन बंधी यही के बुढ़ीवा के, जौन मिलत चुप्पे धर लियात, आ खाए हमरे हियाँ रोज चला आवत, अतना चालाक है बुढ़ा। का भवा बनवारी बेटवा, का सोचत हो? लइ अइहो ना? बुढ़ऊ, चुप्पे चले जाओ जहाँ जात हुआ। फिर तुमका हम बस जलेबी या समोसा, रसगुल्ला, नुकती, बालूशाही, बर्फी सब खवा द्याबे। हेलो, हाँ, हाँ बुढ़िया, का बनाए? अच्छा, दाल भात बनि गा? चला ठीक है, आ रहेन, आ रहेन। अरे, रस्ता में बनवारी बेटवा मिलि गए, उन्हीं से बतलाए लागेन। हाँ, अरे आ रहेन यार, इंतजार करो, 2 मिनट रुक जाओ, फिर साथे खावा जाई खाना। हाँ। अरे, हमरे बुढ़िया क फोन आ गया है, बनवारी बेटवा, जाओ तुम बजारे जाओ। छेदी काका, तुम तो अबै कहत रहे कि बुढ़िया नैहरे गए, तोरी छेदी काका की, चले जाओ नहीं, अबहिन छेद द्याबे तुमका हियें हम। जलेबी समोसा खाए के चक्कर मा बुढ़ा कतना झूठी बोलत है दादा। बुढ़िया का मइके पठाए दिहिस, एतना झूठी बोलत। अब बुढ़िया बैठी घर मा। चलो बहिन, तुम्हरे बूढ़ा से शिकायत करित है। अब बेटवा हियाँ से चले जाओ चुप्पे बजारे, और नहीं तो मोटकी पतोहिया तुमका टूरी बेलना से। अरे बाप रे, या तो हम भुलाइन गएन है कि मोटकनी हमार इंतजार कर रही हुआ। अच्छा भवा बुढ़ौना ध्यान दिला दिहिस।